हमरे के वोट बा? सात बेटवा, जोड़े जा वोटवा, सात पतोह। 14। दुई परानी हम। 16। पाँच ठे नाती। 21 वोट बा। और सुना, ओकरे बाद हमरे बाबू। 22। 22 वोट बा। अगर प्रधान हमार आवास कटा, तो जान लिहे 22 वोट हम पेल्हरुआ के दे देब। और तू जाबा हार। दादा, तू स्वयं यह वोटवा सब जने कहा थे यार, कहाँ से हम करी बतावा? 25 जने शौचालय के पैसा आइ बा। चली सबसे बताई दे भाई, तोरे सब खाता में 6-6 हजार रुपया आइ बा, अपन शौचालय के काम शुरू करा, अधवा काम होइ जाए, फोटो खिंचाए, फिर 6000 पैसे आए उनकर सबके। एक काम करी चली, अरे सेक्रेटरी साहब बिना बताए आवत हन। का हो प्रधान? और सेक्रेटरी साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। के सेक्रेटरी साहब बिना बताए चला आया? अरे प्रधान, वैसे काम रहा, चला आए। अरे हो। कवन काम रहा बिना बताए जवन? अब कहे हम आए हैं कॉलोनी जांच करे। तुहूँ राजू सेक्रेटरी साहब का जांच करबा, सब कुल सही बा। देखा, हम आए हैं समय साज, जाना प्रधान, चला सबके घरे घरे देखब के पात्र बा, के नाय दे। अरे सब पात्र ही हैं, परेशान तू जिन होवा, जाना है, सब पात्र हैं। प्रधान अब आए हैं, चलब जरूर दुआरे सबके, देखब जे पात्र रहे ओका पात्र करब, जे ना रहे ओका अपात्र कह देब। ना मनबा साहब, चला भाई दिखाई दे, परेशान झूठा होबा। चला। रुको, बाबू ले ले अपन झोलवा। चला। कहो प्रधान। का सेक्रेटरी साहब? ई बतावा, जवन आरसीसी और इंटरलॉकिंग कुल बिछवाए हा, कहिए कामे आए राजू? अरे तो सेक्रेटरी साहब, जवनी कहिन बस्ती में शॉर्टकट परे हुई कहिन लिया चली, अब चलबा गोठत की बस्ती बतावत हा। राजू के सरसाई सरसाई रहरी रहरी में लिया चल खया राजू, गाँव का तोहे कहबे करे। अरे साहेब, इतना निक फुलवान बा, कुल सरसई के फूल, एकर आनंद लेता तू जाबा। अब तो कहाँ? कार गाड़ी कर गया है। अरे राजू, हम प्रधान है गाँव के। कहे रहे, "ए बचवा, चला आया, हरियर उपारे रहा, लेके मूड़े पे लाद के।" लेकिन बचवा ससुर तो खाए गाड़ी ले सोवत होइहैं। कहो प्रधान, रुकता राजू रा चापे। अरे राजू प्रधान। सेक्रेटरी साहेब खड़ा। अरे छी, छी ना। उठबा। कहो राजू प्रधान। का सेक्रेटरी साहब? कितना मैलिया बाय में। बच ना पड़ गयो होत राजू। ए साहेब, तू जब मनई है तो मैलिया ना रहे। ई बतावा प्रधान, जवन सरकार पैसवा देत शौचालयवा के, काहे के बनवाते नाई? अरे त हम का करी, हम तो भाई कुल कहबे करी थी, लेकिन पैसवा अब देर ना होए। ससुरे कौनो सलुआइनी बियाहे में जइहें, मार खर्चा कर दें, कौनो अड्डे बड्डे फानी देंगे, उम्मे खर्चा कर देंगे। जब भाई नाय बनवावत हन, त हम का करी? माल प्रधान बतिस है, लेकिन उसकी दाब लगावा है। दाब का लगाई? ससुरे पे सरकार चापम चाप पैसे भेजत है। दाब लगावे के मतलब समझता है? दाब लगाए प्रधानी चपाई है, जाने के न्याय। अब कहो प्रधान, बस्ती में लिया चल था, खेतारी में एक लिलगा थका भाई। अरे हे सेक्रेटरी साहेब, बस बस्ती में पहुँचिन गया है। देखा, गोरुआ ना एन्हन टारे बाटेन, अउ उहीं देखा भैंस हमार जवन अहा कि हौदी के बैठ गई बाटे। कहे रहे, "हे भैया, दुई आटा पैरा बाल दिहा," लेकिन भैया काहे के सुनिहैं। एक काम करी, यहीं लागे कोयर बाल दे, बाल के तब पानी जाना करब। दादा, जय राम। जय राम, जय राम। और प्रधान, कैसे चला? बस चले, ये सेक्रेटरी साहब के लिया क्या यही? अरे साहब, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। अरे चला बैठे प्रधान। देखा, बैठे के समय ना आए थे। अरे सेक्रेटरी साहब, अब समय चलत बा, लियाए ढूंढी सूंढी, तिलवा सिलवा, रेवरा सेवरा खाए के, पानी पी ले गरीबे घरे। अरे नाहीं, पानी उनी पियब, हम कहे नमवा तोहार का है? नमवा? हाँ। नमवा हमार घसेटन है। और घरा ही तोहार है? अरे साहेब, घरा देखत हा, कुल मड़इया ही हमरे बाटे। ओकरे बाद देखत हा, टाटी सोझे से ना बान्ह पावत बाटे। अब क्या खानो पीनो का बनवत है? अरे सेक्रेटरी साहब, खनवा देखत ना है, वह कुल बर्तन सरतन धरा बाटे। अच्छा। का हो प्रधान? का दादा? त वही घर ही ना आए, कैली है त लिया के चला आए है सेक्रेटरी साहब के। का करी, हमार बतिये जब मानिहे तब ना भाई, अधिकारी हैं, चापे चला आवत हैं। चापे चला आवत हैं। हम कहे दादा, दिलजानी वाइफ ऑफ बटूरन, तोरे घरे खन का है? हमार बेटवा पतोह हैं। अब गुलाबो वाइफ ऑफ लुटावन? वो हमार बेटवा पतोह हैं। दोनों जने? हाँ। इनकर से कॉलोनी आए रहे। कॉलोनी आए बा? ए साहब नमस्ते, साहब नमस्ते। अरे साहब, अब आप जान हमरे लिए भगवान होइ गया। अब हमार दुइ ठो कॉलोनी आई, अब हमरे पतोहन के, साहब यही बहाना हमरे घर होइ गया है, ना तो यही मड़ई में हमार तो जिंदगी बीत गई। तब हम कहे कि पेटी ओटी सर सामान कहाँ रखत ही छनिये में? अरे साहेब, गरीब मनई हमई कहाँ पेटी और कहाँ बक्सा रखे बेवा। अगर दुइ पैसे हमरे होत तो साहेब सोझे से घर दुआर न बनैले होइत। नाही, सही कहत था। हम कहे कि पतोहियन का है तोहार बलाय रच के? अरे का बताई जाए, पतोहिए हमार दुनू चली गए हैं अपने नैहरे। उन्हन के भाई के लड़के भरा सौर कमाई। आ, तो बेटउआ कहाँ है? बेटउआ साहब गए राजगीर, एक साथे रहत है, उहे लेबराना करत है। अच्छा, तो हम कहे घसेटक तोहार पतोहिया ना बेटा कहाँ रहत है ने, उलरत बैठे थे कहाँ? अरे साहेब, जहाँ ओलरे बैठे के चाहे वहीं ओलरत बैठे थे न, और का करबो ओका कुल आप? ए, देखा दस, महू देख ताक ले, कहाँ रहत थिन, कहाँ ओलरत बैठे थिन। चला हो प्रधान, चला। ए साहेब, हाँ? कहाँ गया? यह बाटे। देख ले साहेब, देखत हा, दुई खटिये बाटे ने। हैं। तो एक हमार एक ही पतोह रहत है, एक हमार एक ही पतोह रहत है। ई बतावा घसेटन, दुनो पतोहित मान ले रह थे, आ तू बाप पूत कहाँ लड़त बैठे थे? अरे साहेब, हम पैरा पाले बाटी साहेब, वही भुइयां सोइत ना, कहाँ चली उहउ दिखाई देत है। अच्छा, रहा देखाओ, हम कहे अपने पतोहियन के आधार कार्ड और पासबुक ले आवत है। आधार कार्ड, पासबुक? हाँ, बैंक पासबुक ले आवला पुस्तक। तो साहेब दिहेत रहे प्रधान, तोहे आधार कार्ड वो बैंक पासबुक दिहे ना आए रहा का? अले हे आवा दाई। दादा कहाँ देहे रहा? ए प्रधान, हाँ? तनी लिया के चला, बैठकवा में बैठावत हम, लेता ही रच के अब पासबुकवा। जा, जा रच जल्दी की है। कहो प्रधान। का साहब? घसेटन कहाँ जाते हैं आधार कार्ड और बैंक पासबुक आने? चलता, चला देख अरे लीजिए। साहेब, तुहूँ राजू मालूम देत ऐसन जांच करता जैसे डेंगू मलेरिया की बा, खूने के जांच करत होवा, एमआरआई करत होवा, सीटी स्कैन करत होवा राजू तुहूँ। नाही प्रधान जा जी, वहीं, वहीं मड़ाई उड़े में धरे, वहीं से लेके आई है, तुहूँ परेशान होता है। ए, प्रधान, ए, अब आओ चला, बस देख लीजिए, अरे, कहाँ से लेके आवत है? अब का हो घसेटा? का साहेब? अबले हम चूतियो दिए देखात रहे का? का हो प्रधान? हाँ? चूतियो दिए है का? साहेब, ऐसन कुछ बात ना है। ई बतावा राजू। अरे साहेब, इनकरे भाई करा घर है भाई, कागज पत्र वाली चीज है भाई, घर में धई दे, वही पानी पुनी नाही राजू, भीजे बाहर रखा देता है। अबले बकायद हम ए रही थे, हमार पेटी बा, बक्सा बा, और आया बहन के कॉलोनी है कि घर है, आ जाए, एमा आधार कार्ड और पासबुक आ जाए, हाँ? ए देख, मैं सीधे सीधे बताए देत बाटे कि हम आवास पाए रहे, तो ये दो रूम बनाए रहे। और साहब, पहले बात सुन ला कि हमरे सात बेटवा और सात पतोह बाटेन, इहे दुई रूम में बतावा कैसे बीते? अरे, तो राव एकरा ठीक क्या ले है? तू सात बेटवा है, चाहे 10 ठो होई, उसी ना मतलब है। सरकार कॉलोनी गरीबे के देत है, एक दाय दे, पचासा दाय तोहे कॉलोनी सरकार दे, सात बेटवा है, कमा धमा के बनवाए ले। अरे साहेब, अब मालूम में ऐसे परत है, घरे से देत बाटा अरे यार। घरे से सरकार देत है, बहुत जानत है। एक राते प्रधान तू कहत रह जाए के, तब हम और आए। देखा घसेटन, तोहार दोनों बेटा कॉलोनी कटिए, और तू से अपात्र लिखाइए। कहो सेक्रेटरी साहब, अरे एका तोहका ना खियाल बाटे कि हमरे इतना सात सात ठे बेटवा, अब सात सात पतोह कहाँ रहिहैं, दुई रूमो में रह लेइहैं। अब चाहे दुई रूम ना, चाहे झिल्ली डायग्राम से ना मतलब बा, प्रधान, चला दूसरे दुआरे। अब चल भाई दादा। ए प्रधान, अरे सुना। का दादा? हम कहे प्रधान। का दादा? तो सेक्रेटरी साहब, तो हम कहत हन तू अपात्र है। अब हम का करी? हम तो उनका हरकत रहे तब भाई चला आए, तो का करी? तू का करबे? अरे प्रधान, याद करा कि 3 महीने बाद चुनाव बा। 3 महीने बाद चुनाव बा। अब याद करा, हमरे के वोट बा? सात बेटवा, जोड़े जा वोटवा, सात पतोह, 14। दुई परानी हम, 16। पाँच ठे नात, 21 वोट बा। और सुना, ओकरे बाद हमरे बाबू, 22। 22 वोट बा। अगर प्रधान हमार आवास कटा, तो जान लिहे 22 वोट हम पेल्हरुआ के दे देब, और तू जाबा हार। दादा, तू स्वयं यह वोटवा सब जने कहा थे यार, कहाँ से हम करी बतावा? अच्छा चला ठीक बा, देखत है हम सेक्रेटरी मैनेज करत है। कहाँ से करबा? अगर सेक्रेटरी कुछ खियाए पियाए होता तो घरे घरे अउतेन जांच कराई, लेत लेबा, अपना गाड़ी में डाल लेबा पैसा, उनका देबा न करबा तो आवास न काट देइहैं। कुल अपने गाड़ी में ना आई थे, बतावा ता राजू दादा, तू बहुत बात जिन बतला, चला हम देखत है ने, कॉलोनी तोहार कटे ना, चल हम देखत है, मैनेज करते कैसे डेरा जिन। ना तो हम बता देत बाटी, तब अगर हमार आवास कट जात, भियान आए दिन हाथ जोड़ के घसेटन खड़ा बाटी, हमका वोट दे दिया। हाँ 22 वोट। यार दादा, चला, 22 वोट बा, तब रोब झरता ही है, बता, बता। चला ठीक, हम देखत है। ना झारत है ना, हम पास है यार, सेक्रेटरी के आँखिया में का बताई, अब उनका अधिकारी है राजू, हमरे 14 ठे बेटवा पतोह होत हन कुल। तो का राजू इतना हवाई लेत है, सात बेटवा हवाई ले यार राजू। हाँ, बता, बता, एक ससुरे कमात हैं ढंग से, ईंटे गारा करता है। अरे होवाए है राजू, हम अपने पैदा किहे, तोहरे थोरो हमरे खर्ची ना पहुँचावत है प्रधान, सुना। चला ठीक दादा, अब गुस्सा जिन, हम व्यवस्था करते तोहर ना। ना तो हमरे सात बेटवा, सात पतोह, हम अपने बाप का अकेला ही रहे, अब पटीदारे चाप के हमका कोने में कई दिहेन। तब लाठी चलवाइए, कइयो ठो गएन तोहरे, चला ठीक बना। हाँ, तो उही के नाते, यही के नाते ना हम अकेल रहे, हमहू बाबू खूब परोसी धक चापे। तो यही के नाते खिसिया के सारे सात बेटवा सारे के पैदा कई दिहे, ओकरे बाद पांच नाती। अब वो भाई सारे कौनो कुल पतोहन के ना, कौनो 3 महीने बीते बा, कौनो 6 महीने बीते बा, कौनो के होए वाला बा। जान लिहे ना, अगर प्रधान हमार आवास कटे, तब की तू चुनाव हार जाबा जाना। नाहीं दादा, तोहार आवास ना कटे। अब देखा, चुनाव हार न, तनी सपोर्ट बनाए रहा ना। हाँ, हाँ, तो हमरे दोनों पतोहे का आवास आ गया, जान 22 वोट तोहे पक्का ही बाटे, और जवन हो सके तोहे और देवाई। चला ठीक बा, हम सेक्रेटरी से बतलात है, मैनेज करत है, डेरा जिन। हाँ, हम चलत है, जाना। मैनेज कर ले, हाँ। कुछ कहबा हम सेवा पानी कर दे भाई। ले आ कुछ। अरे, तो आई जाए पैसवा, तुम सेवा पानी कर दे। चला ठीक बा, लेकिन भुलवाया जिन। ठीक। चलत है।